भौजी, ए भौजी। का बा बे, हरदम चिल्लात रहत है? कुछ ना भगरा, एक दुइ दुकान देखे ना, चलनिया ना मिला है। हाँ। तो हम कहे झन्नवे ले चली। हाँ, दिमाग खराब है, हैं? इहे बिना हम पैसा पहिले ना देत रहे। कहो भयकरा। का भैया? यार, तोरे शादी के सालगिरह है, कुछ जनात उनात नहीं है। यार, वह पुराना जख्म फिर से ताजा कइ देहा। यार, कंजूसई अब की न चले भाई, पार्टी चाहिए हमका। अब यार, कौन पार्टी? एक काम करा। हैं? आधा पैसा हम देते ही, 200 हम देते ही, 200 तू मिलावा और जा मुर्गा लइके आवा। चला ठीक है। कहो भयकरा। हाँ। का लावे के बात होता है? अरे यार, मुर्गा लावे के यार। अरे तो ओमा का यार, ढेर दिन से खी हमरे घर पड़ा है, जौन पैसा दुकान में देवे भाई, वह मैंने दे दे, जाई ले आई। हाँ, इहो सही कहा था, लेकिन भाई माल सही होए के चाही। माल एकदम सही है यार, कमी ना है ओमा। ले फिर पैसा ले और लाई के दे जल्दी हमका। ठीक है, लेके आवत ही हम। और ए, हाँ? तू एक काम करा। का हो? जौन तोहरे बाबा पियजिया रखे हैं मड़हिया में टांग के, वो उठाए लावा। ठीक है। जा। लाया हो? हाँ, लाए ही। निकाला। ले निकाला यार तू। अरे निकल गया यार, पियाज छीलत ही देखत है। तुहूँ सबे यार बैठ गया है, पता ना कान के पियाज छीले। है ना, ले। ई का बा बे? अरे मुर्गा अटे। अरे यार, तोहका 400 रुपया दी रहे, हम कहे देसी मुर्गा लावा। भाई, ये देसी नहीं आई। काय ससुर के दिमाग खराब है। फट, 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 फट। अरे सुनबे पहले। का सुनी, का सुनी? हाँ? पहले सुनबे। का भा? मुर्गत मंगाए रहे, मुर्गत लाए है यार। अरे तो यार, हम खाए वाला मुर्गा मंगाए रहे, लैट्रिन में लगावे वाला ना है। अरे तोहका कहे के रहा जियत मुर्गा लावे ना। अरे यार, एकदम पगला है यहाँ का। का हमसे बतलात रहे? अब हमका का पता का बतलात रहे, हम तो आए पूछे तो कहे हम मुर्गा लावे के है। हाँ, तो मुर्गा लावे के है, तो फिर एका का करे लइ चला आया? अब हम समझे इहे मंगावत रहे ना। पार्टी में ही चले। एक काम कर, पैसा निकाल पहले, निकाल। 100 रुपये ना देब। तू काहे का? आवत जा चप्पल घिसा है। एक काम करे, कल लइके खसक, भाग यहाँ से। हटा। पिछवा कहीं जा, दे हमार रुपया 200। अरे जाबे लौबिया यार, हियाँ 200 का हम अच्छा, काटत हाँ। है पियाज। अच्छा। ई का कर दिया तू? चाय बिस्कुट खात ही। चाय बिस्कुट खात गया, तोका पता है आज का बाटे? जानता ही आज बुध हा। माई नहीं कि हम बुध सुध के बात ना करी, तोका पता हो जाए आज करवा चौथ हटे? का करी करवा चौथ गया तो? का करी करवा चौथ हा? भूखी रहबू का तू हमरे बिना? सुबेरे तोहार चेहरा देख लेत त हमार सारा दिन बेकार हो जात। अगर चलनी में चेहरा देख लेब ना त हमार सारा जीवन बेकार हो जाए। का कहू तू, हमार चेहरा देख लू, तोहार दिन खराब हो जात है? और का, जौन कहे सहिए कहे का। तोहार बाप आ रहा हमरे लगे, समझू? कहिस का कहती, भैया लड़का एक नंबर है, आया लड़की देख लिहा। तू सोचा का हमरा जैसा लड़का पाई है, तोहार किस्मत बदल गया है। हाँ, तो पहले ठीक रहा, अब ठीक ना है ना, तू चला। ठीक ना है ना कहेगा थी। हर साल रहा तू, अब के कहे भूखी ना रहबू तू? जाओ नहीं, अपने पिंका रिंका हरे कह दा रहे भूखी, हम ना रहब भूखी। ये बीच में पिंका रिंका के आई है? भागत उनके पीछे रहबे, भूखी हम रही, मैं आबे उनका। मतलब ना रहबू भूखी? हम ना रहब। ठीक है, कौनो बात नहीं ने। कहाँ से लौटी है भौजी? गे रहे लहसुन बोए। अच्छा, बोए दिहू? हाँ, बोए तो दीन हम। एक बात बतावा। का? का चूमत रहा तू? भौजी, लेटर आटे। देखिए, मो का लिखा बा हमन लेटरवा में तो। ले। ई तो एकदम सादे बात है, एमे लिखो तो ना बा का, एका चूमत रहा? झगड़ा हो गया भौजी, बोल चाल बंद है ना। काहे बोल चाल बंद बा? असल में हमका कहीं गड़वारा के मेला घुमाए दे। हाँ। उहे घुमाए ना, हमके पैसे नाहीं ना, तो बरे झगड़ा होइ गए। अच्छा। हाँ, का दी भौजी? हाँ? हमरे बरे करवा चौथ भूखी रह सकत हू का? तू पागल है का? काहे? हम अपने आदमी बिना रहब कि तोहरे बिना रहब? अरे तो का हम औरत ही का? हमहू तो आदमी ही। रह जा भौजी, रह जा, गाड़ी झगड़ा होइ गया है का? सुनती ना है। और भैया, का खनत हा? अरुई खनत ही यार। अरुई पेड़ देख के मत लागत हमका उहे घंटा होए में। कौन घंटा बे? ए, जौन रहा था गोल गोल। ओका भेंडा बोलत ही। उहे, और का? का ते है करे? का? तोहरे मेहरारू का यार, वो करवा चौथ बरतिया है? अरे यार, बरत तो हइये यहाँ, तब तो आज मेंटेन में है यार। काला साँड़ है एकदम तू। होश में बोला, बता देत ही, काम का है, ओका बतावा। कहा तही? का हो? जैसे हमार छता 12 फीट के अभी चली आई है तो? का करे तोरे छतप जाइए? अबे हमरे छता चाँद जल्दी दिखाइए। तो का हमरे दुआर से ना दिखाए का? नहीं यार, छता हमरे आई है तो थोड़ी चेहरो हमरो देख लेइए ना। का लखत है? का बे? हाँ। तो हाँ, जब चेहरवा देख लिए तो हम का कटहर छोलब का? अरे नहीं तो अनियारा पाँव में छिप जाबे यार। अब हमरो देख लिए, हमार उमर लंबी होई है थोड़ थोड़। फालतू ना बोला, तोहरा मेहरारू व्रत होए? ना यहाँ बे, तबे तेल लगाओ तो ही ना, तेल ना लगाई दे यार। एक बात बताई, फालतू के हमका हियाँ कहानी ना सुनावा, तू निकल ले बस। अब भाई है यार, इतना तो कह नहीं सकत है यार। देखा भाई है, हर जगह समझौता है, लेकिन मेहरारू ना समझौता, बता देत ही। केतक बहसिया होत ब्या? अरे तू आपे काम बतावा बस। ले जा, करवा चौथ के सामान लेके आवा। चला ठीक है। हाँ, ले पैसा मुँह ले लिया था। ई के थकबे? अरे चेहरो हमरो देखी है। चला यार बाटेन। का रे, तोहका देखात नाहीं ना, और दौन कसत ही आइके बैठ गयो। देखात है, लेकिन हमेशा महाराज जी रह करा रे, भौजी के लगे काम रहा। कौन काम है? ये बतावा यार, अच्छा, तो 9:30 बजे निकरे। अच्छा, तू चाँद का बतावे बिना चला आया इनके लगे? हाँ। इनका देखात नाहीं का? अरे, बदरी उठी रे ना आज। बदरी उठे। एक बात बतावा। का? समनवा लाए दे, हाँ? आ, समनवा लाए ही, देखू ना का? चलनिया के लेके आए? का दी भौजी? हाँ। जैसे हमरे एक ही चड्ढी है, खूब छिनान है, इनका चेहरवा वही में देख लू, हमरे चड्ढी में तो। तो है दिमाग खराब है, हरदम लंठाई ना करा करा। पूजा पाठ वाले चीज में जौन आटे चड्ढी देखिए। अरे वो छिदान है ढेर, हमके देख लेई हैं। चला ठीक है, पैसे दे, हम जाती चलनी लेहे आऊ। एक बात बताई? हाँ। पैसा ना दे पहले अबकी, सामान लाई के दे दे, पैसा लइ ले। चला ठीक है, लेके आवत ही। हाँ, जा लेके आवा। देखा बेटा, कितना समझदार बाटे। कौन समझदार हवे? तू आपे काम करा जाए के। भौजी, ए भौजी। का बा बे, हरदम चिल्लात रहत है? कुछ ना भगरे, एक दुइ दुकान देखे ना, चलनिया ना मिला है। हाँ। तो हम कहे झन्नवे ले चली। हाँ, दिमाग खराब है, हैं? इहे बिना हम पैसा पहिले ना देत रहे। अब वहीं पैसा वापस मांगे तो 100 रुपया पकड़ाए देते और 100 रुपया कहता कि हमार चप्पल घिस गया बा। अरे चप्पलो घिसाई, अबकी जिन देहा का? कहाँ गऊ? अरे आवा, समझदार आया हाँ। का भा? अरे समझदार आया हाँ। बतावा, बतावा का करे यहाँ? कुछ ना भौजी, उ चलनिया ना मिले ना, त हम कहे झन्नवा ले चल, अभी में इनका चेहरवा देख लू। तो हमें गलत का करे बाटेन? तू ऐसो रात की ना दिखाते हैं। इस पे पूरा शरीर देख लिए, सही तो है। तो फालतू ना बोले, निकल, भाग, भाग लग झन्ना, भाग। अरे उल्टा सीधा काम हरदम करबे। बहुत समझदार हाँ, देख लिहू। साला चलनी लावे के पड़े हमका। चाहे भूखी रहा, चाहे जी रहा, देख ल्या, जात है अब हम केउ न केउ घेरिन लेबै। कै मजाली होइ गया है, का जी, बरात न रही है हमरे बिना। ये जान दिया हमका कोई मिलबे न करे, बहुत मिली है हमरे बिना। तोका हम देखाउब। देखित ना के कुछ गलत बोलत रहे का यार? जात ही देखा, तोहार नौटंकी बहुत ज्यादा होइ गया है ना, बताउब तोका हम। आवा यार, 1 घंटा लगाए है, पता ना का करता। नगाड़ा बोल रहे यार, दुकान क्या हुआ का अंदरवा, अंडा ही दे रहा थे। ई बतावा। का बताई? तू सज बज के कहाँ वही निकला हा? कर मन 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 मन, घिन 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 घन घन गुन घन, नौटंकी देख है। नौटंकी ना भौजी, आज करवा चौथ है, केहू भूखे होइ जात है, पानी पियावे। ओए! सही कहत हा तू, महूँ क लागत है ये बात यह है। सही कहत हा, का सही कहत ही बे? तोका पता है नौटंकी देखे चलत ही ना? पता ना, देखा रहत है ना नौटंकी। ई बतावा, हाँ। तो ई स्वेटर उटर पहिर के कहाँ जात हा तू? घरा दूर होए ना, ठंडी लाग जाए। अरे यार, शीत पड़ गया, इतना पहिरे दे यार, ठंडी न लागत, बतावत हा तू और ये चूड़ी ऐंठत हा। अरे उहे थमाऊ बतावत ही। इहो बांध ले यहाँ ओढ़हू क जुआड़, इहो सब का बाटे, सब लाद फान के लेके जात हा। नौटंकी में आजकल सब पहिर ओढ़ के जात हैं, हुआँ उघारे नहीं जात हैं। ठंडी लाग जाए, निपुर के हो जाए यहाँ छुहारा। और के के नौटंकिया बा? नौटंकिया है शायद तोरे बहिनी के। ढेर के दिमाग ना खराब करा, जितना पूछे उतने बतावा। कंपनी मालिक के नाम आ। आ कौन खेलवा खेलिहैं? प्यासी सढ़ुआइन। कबे ही कौन खेल आटे प्यासी सढ़ुआइन? अरे खेला जानते ना, नया खेल निकला है, बहुत तगड़ा, जान ला कहानी भारी मार आए हैं मैं। तब जाता है इतना छान होनी तू। का छान के बे? पहले खड़ा हुआ तू। तोका देखे चले का ना, खड़ा हुआ दुनिया के। का बा? चलत हवे, ई जौन चढ़ाए है इतना ऊपर है। का भा? चढ़ाए तो कौन दिक्कतिया है? तोका जाए के ना बा बस। के? हम तो जाब देखे नौटंकी आज। ना जाबे, चल के सोवा चुप मार के। आज नौटंकी में खेला मस्त, आज जाब देखे हम। हाँ, चला। चली यहाँ। हमरे बिना करवा चौथ तो भूखी पियासी है ना, और हम जाई नौटंकी में ना देखे जाई हुआँ। भूखी रात का करबे, अपने मन का करबे का तू? नहीं, तोरे मन का करब हम। जा फिर, उ तो वहीं पता ही लागे तोहका। चला आओ, चली हो। चला। भुल्लू बुलाया है? चला, अब मिलिए, मिलिए ना, हम तो चले गए। कहो, चाय के पैसे से लेहे कि नहीं? का होए चाय के पैसा यार, दुकान वाले के बताए दे, कमेटी की तरफ से ही। और रात भर चाय पे होए, सुबेरे अपन नौटंकी वाले भरते ना है। अरे यार, दिमाग तो बड़ा मस्त लगाया दोस्त। और का, ये गया तू स्वेटर वेटर पहन लीन है यार, हमका वही जुड़ाता है। अरे तो मैं का बा यार, हुआँ चला नौटंकी देखे ना, वो छोटको नगड़वा लेके सेके आराम से। फालतू मूड जिन खराब करे, बताइ देत ही। अरे मैं फालतू वाली कौन बात है यार? हुआँ हम नगाड़ा सेक के देब? अबे 300-400 पउबे ऐसे ना तोका फ्री से कोई है। ना, हमका 300-400 ना चाहिए। तो हमें का बात कर ले, 500 ले ले का? हमका एको ना चाहिए यार, हुआँ हम नगाड़ा सेक के देब, बतावत है। चला, चली फिर। चला। कहो हे सुना। हाँ? कहाँ जाता हो तू सब? ए, नौटंकी देखे जात ही। जात तो हम, मान ला रास्ता में भूत मिल गया तो? अरे हनुमान चालीसा बस पढ़े लागब यार। अब भूत बाहर निकल गया तो? ए यार, कब खोपड़ी सनकाइन हमार यार। देखे चलत हो, चला, फालतू दुनिया की कहानी जिन उकर है। हुआँ नगाड़ा कड़मड़ात है यार ते। हम ना जाब, जा, जा तू सब। आओ चला। यहाँ भी। हाँ? अब यार, ये मोर दही बगियो चलाऊ का है यार। तो? ऐसा नहीं किया यार, मिल गया फालतू यार, का कीन जाए यार। हाँ बा, चला यार, तू हूँ अब। नहीं यार, हुआँ कहा थे ना यार, रात के यार 12 बजे भूत वूत मिल जात है यार, तोका जवन खवइहैं पियइहैं, तोका खाए पिए के पड़त है, और ना खाए पिए ना, फिर पता ना तोरे साथे का का करिहैं। का करबे, अब जाबे नहीं करबे? हाँ? यार, हम तो कहते चला चली घरे यार। तो का कहत है, आओ चलो नौटंकी देखे, एकदम मूड बन जाए तो मना करबे फिर। अरे तो यार, दुइये जने यही पता चला, उन्हें ढेर मिले रहन तो। चला।